Power Gangavati Maya. Om Bhargavaswaya. Like a diamond in the sky. मछली जाती रानी। जीवन उसका पानी। हाथ लगाओ और गल जाएगी। बाहर निकालो, मर जाएगी। मालिक, जम गया? अब जमा तो, लेकिन To the principal, I beg to say that I'm suffering from fever. The cow has four legs, two horns, and one long tail. Yeah. बहुत बढ़िया रहा साहब। मालिक, thank you. जय महाराज। ठीक है बाबा, जाइत है बाबा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। मालिक रोक लो, बहुत नीक आदमी रहा। तो रोक ली? नहीं, नहीं, जाए दो मालिक, जाए दो, जाए दो, बहुत। चलो, चलो। रुक भैया, कहिए। हाँ, कहो। अरे बाबा। खुश रहो, खुश रहो। चलो। रुको शंभू भैया, एक बात कहती भैया, एक कह दो भैया, कह दो। अरे बाबा, ई ना सोचो मामा कि बार बार पाँव पकड़े आई थे दक्षिणा ले। इनका कत्ते नाही। अरे ठीक है। खाली आशीर्वाद ले। ठीक, चलो, ठीक, चलो। ठीक, ठीक, ले जाओ, ले जाओ भैया, लेके जाओ। चलो भैया जी, एक बात नहीं जाओ। मामा, अम्मा कहिन ना कि गोइवा भिजवाए दियो तो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ले जाओ, शंभू का लेके जाओ, आप लेके जाओ। एक बात नहीं कहा, एक बात, एक बात, एक बात, एक बात। अरे, खुश रहो, खुश रहो। इनका शंभू प्यार से लेके जाओ तो, इनका प्यार से लेके जाओ, इनका प्यार से लेके जाओ, प्यार से। दोबारा दिखाई ना दियो इधर। जब देखो तब कबो मामा, कबो नाना, कबो काका, कबो मामी, कबो सब पूरा अंकराज के दिन। जब देखो तब दिमाग खराब कर दी, कौनो काम नाहीं करे जैसे यार, घास काम मालिक कहीं ना काटे के हैं। और जैसे ही देखो तैसे मामा, नाना, काका, जब देखो तब। हे अंकल। अरे शंभू, अरे देखो भैया, ये क्या आएगा? ले, अब कोई फिर आएगा, दिमाग खराब कर देनी। जब देखो तब यहाँ क्या आएगा, कैसे आएगा। ले, यह आएगा चमगादड़ का धुआं। Hello uncle, कैसे? How are you? Ram Ram, Ram राम। अरे राम राम अंकल, राम। शंभू, कुर्सी उर्सी लाओ भैया। अरे हमारी बस चलता है, तोरे यहाँ नातेदार, अरे नातेदार मूसा हो ये पूरा। जब देखो तब भरा रहा है यार। Okay, thank you, thank you. हाँ, how are you uncle? भैया, कौने जिला में रहा था, कौने मौजा में यहाँ? Oh, I'm not मौजा। I'm living USA, United States of America. You know United States of America? ई कौन जिला है भैया? Not जिला, whole देश, country. ई कौन मौजा है, कहाँ पड़ा था भैया? Not call मौजा, call देश। का ही बोला थे भैया, शंभुआ कहाँ गया? देखी तो बुलाए लेके आई। शंभू। हाँ? अरे चलो, कुछ अंग्रेजी बोला, क्या बात हो? यार, तोहरे पास ऐसे ऐसे सिस्टम रहता है, अभी ना तारे घास काटे नहीं, चलो। अरे साइकिल वाइकिल ठड़ियाए दो, गिरा पड़ा, देखत ना आयो का वो। अंग्रेजी समझे के? तो या का तू खड़ा हो करो मालिक, हम बयान आओ करबे बे, तो हम रुपया लेते ही हमेशा हर काम ना कैसे कि नातेदार आवे तो करो, ये हमें तो खड़ियाओ, आप खड़ियाओ तो हम चल रहे। चलो भैया, चलो। तोरो नातेदार है कि बिल्कुल आओ, खड़ियाओ, ये ना खड़ियाओ। साइकिल, ये साइकिल देखो। तो का करी, जो उनमें साइकिल देहो तो उनमें तो चले बे। वाह रे शंभू। तो चलो। स्टैंड है। बस, अब आओ। Hi, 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 the poor man. Hi. Hello, hi. Who is this guy? Poor man. I do not understand this guy. And I'm looking at the लोचा चेहरा। रुको मालिक, जोड़े दो भैया, जोड़े दो। पूरी चाहिए का? और मालिक, वैसे तो ये पुड़िया मांगत है। हाँ मालिक, हाँ? ये पुड़िया मांगत है। तो देव पुड़िया भैया। आज की ये सब मांगत है, तो रुपया वाला आओ। जाने तो नहीं है हाँ। अंग्रेजी। तो रुपया हम 10 धरे हैं, ले आए, लेकिन फिर अब रुपया उपया तो नहीं। तो बाद में दे भाई। हाँ, बाद में दे दे। चलो। Well, क्या आप बेटे। अरे चलो, हम बताई नहीं, पता नहीं का अंग्रेजी बोल रहे हैं। Sometime, coming, coming. What is this? अरे रजनीगंधा। It's called रजनीगंधा। अरे पढ़ मत, पढ़ मत यार, रख जेब में, जेब में रख। This part is very bogus. Not अच्छा। Very बेकार शॉट। तो ठीक है, अब हम भैया आई थे। Where? घास काटे। I want to cut the grass. चल भाई, चल। चल ना। Come on, come on, चल, चल भाई, चल। हाँ, हाँ। ए, यार। What is this, man? घास काटे हो यार, अब बड़ा लेके आया नहीं। What काटो? अरे घास ऐसे। अच्छा, cutting grass. Okay, okay, cutting grass. तो बड़ा तगड़ा काट लेते हो, बड़ा तगड़ा काट लेते हो तुम यार, अमेरिका से आए हो? I am a specialist the cutting grass and my work. का कहो? My work is the cutting grass. A B C D E F G. यार, कुछ अंग्रेजी में बोले थे, कुछ समझ में ना आया, का किया? Come, man. Come. मतलब? Means आओ, आओ। अच्छा, आओ। Come, man, come. Where is the cutting grass? अरे ला यार, एक हियाँ का करे ले यार। अरे यार। चलो, चलो यार, यहाँ तो खड़ा हो अभी, जा, बैठा हो। Hello, man. Calm down, man. Calm down. चलो यार, sit down. Calm down, man. I'm a very professional guy. अरे रुका, मालिक का बोला यार, मालिक है ना, बताने का बोला था। आओ मालिक, कहाँ हो यार? आओ बैठो भैया। वो वहाँ घूमे चले जाते हो भैया मोबाइल से। तो कहाँ रही हो रहा भैया? बैठो। Come on, उठो, come on. उठो भाई, आइए, उठो। मालिक हमारे यहाँ बैठे, मालिक की सीट पर बैठो यार। Thank you. मालिक देखो, इनका हम गाँव घुमा रहे हैं। तू चुप रहो पहले, मालिक से बताओ। मालिक देखो, इनका हम गाँव घुमा रहे हैं। पूरा इनका जो कुछ पुड़िया गुटखा खाए ना, सब खवाए हैं। काम होएगा, खत्म होएगा, संझा बजाई से अपने घरे। मैंने सब हाँ, सब होएगा, जाइए। ठीक है भैया, ठीक है। हाँ, जाइए। गुटखा। I'm not taking the अरे ये शंभू है। हाँ, का हो गया? अरे सुनो भैया, सुनो। यार, तू भूजे हो यार, जब से। I'm thirsty. I want some water. बस कर, हम पगलवा का होएगा, बताओ। I want some water. Water? A for apple, B for ball. मुड़िया उड़िया हिलावत है आपन के जाने। बताए थे मालिक, 2 मिनट चुप रहो, हम बताए। का कहो, दोबारा बताओ, तू का करत हो, का ई, का इते से? I'm rapper. I'm doing rapper my. अरे मालिक, ये कहा था हम सिंगर होई। Yeah, yeah, yeah. हाँ। Singer. तब कुछ सुनाओ तो, जब सिंगर हो तो कुछ गाओ। Okay. Tata, Tata, Tata. Okay, okay. Tata, Tata. Tranquil, tranquil, yeah, yeah. Power, wonder, what you want, yeah. All of the world's right, yeah. Like a diamond in the sky, yeah. मछली जाती रानी, yeah. सीजन उसका पानी, yeah. हाथ लगाओ और डर जाएगी, yeah. बाहर निकालो, मर जाएगी, yeah. Yeah! मालिक जम गया? Yeah! जमा तो, लेकिन तनी कोनो दुख भरा गाना गावा तो मजा आवे। Sad, sad. Okay, sad song. हाँ। Sad song. Ji. Okay, uncle. To the principal, I beg to say that No, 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 no. I'm suffering from fever. The cow has four legs, two horns, and one long tail. Yeah. बहुत बढ़िया रहा साहब। मालिक, thank you. जय माता। Thank you, thank you. ठीक है, तो मालिक, अब हम जाएंगे। हाँ, thank you, uncle. बहुत। हाँ, thank you. हाँ, हाँ। I not shake hand the poor guys. अब मालिक, अब हम जाई थे। पहले बताओ, का बोली नहीं? ये बोली, आपके यहाँ जो गाय है, बहुत बढ़िया गाय है। अच्छा। अब मालिक, अब हम जाई, जब हम गोधरिया हो जाता, रात हो जाता, हम जावे को नहीं यार। अरे, बोला करता, हम का समझ में जब ये हमसे बतवाई है। तू रुको आज। नहीं, नहीं, अब हम जाई थे मालिक, नहीं, नहीं जाई थे। जाओ शंभू भैया, तब जाओ और का। अबे लड़का के हम बुला ली थे, वो देखे भलिया इनका। ओ बेटा। अरे निकरो भैया, तो तुम सोते रहा दो दिन भर। पढ़ाई लिखाई सब डांड हो जाओ। बैठो यार, बैठो। Who is this man? देखो, ये का बोलत है, पढ़ाई लिखाई रहे, तो का समझो, का कहा है? Who is this uncle? ये लड़का है, लड़का हमारा। लड़का, लड़का means son, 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 your son. पिताजी आपका गरियावत है अंग्रेजी में यहाँ। का? अंग्रेजी में गरियावत है आपका बहुत देर से। अरे समझे हो? समझे। अरे, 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 अरे,